ए मोटका, मोटका हो, अरे झिनकुआ पता है कि कहाँ बाटे? सुबहिये से गायब बाटे, हैं? संझा होइ गए, अभी तक आए नाई, हैं? तुहें बार बार समझाइत है, जेतना ओकरे ऊपर रुपया खर्च होत बा, जेतना ओकरे ऊपर रुपया खर्च कर डारेन है, तनिको कहूँ देखात बाटे कुछो कि का करत बाटे उ, हैं? पढ़ाई लिखाई संबंधित कौनो चीज बताए दा, हैं? जेतना तू खर्च करावत बाट्यू लड़कवा बेटउआ के ऊपर अपने, ओतना अगर बिटियवा के ऊपर अगर खर्च कई जाए, हैं, तो काव से काव होइ जाए, हैं? और बेटउआ तहार कुछ कत्थू लायक करम लायक बाटे, हैं? कत्थू लायक बाटे? तनिका बताओ हम्मे। कहो झिनकुआ के पापा, हाँ, तू झिनकुआ के देख के काहे इतना जरत है? बतावा तनी। अरे यही कहूँ होई दोस्तन में, अब्बे आई, हाँ? अरे वो काहे नहीं पैसा खर्च करब? बेटवा हो हमार बेटवा, कोनो बिटिया हो है? इहे मोटका तोहार बात हमरे समझ में नाई आए, तोहार बात हमरे समझ में ससुरा आज तक नाई आए। तू इहे बेटवा और बिटिया में केतना तू जौन है फर्क करत हुआ, केतना फर्क तू करत हुआ। अगर इहे फर्क ना करतू, केतना बढ़िया रहे, हैं? एक एक बिटिया हइन जौन माई दादा के पूरा जौन है बुढ़ापा क सहारा बन जाथिन और बेटवा पुछत्तर नाई रहतिन। बिटिये बहुत आगे बढ़ जाथिन, लेकिन तोहरे नाई समझ में आवत है। तू हमेशा बेटवा बेटवा किहे रहत हू और बिटियवा के जौन है तू हमेशा कोसा करत हू, हैं? अरे तू आपन समझदारी जौन बाटे तनिका ठीक कर डारो, ठीक कर डारो मोटका, ठीक कर डारो। हम तोसे बार बार कही थे, तू बहुत गंदा सोच रखत हू। काहे झिनकू पापा, काहे ना फर्क पड़ी? वो बिटिया हो, वो हमरे काम में आई है, बियाह शादी कइके अपने घरे चल जइहैं, हाँ? अब बेटउआ हमरे लगे रही, बेटउआ हमें कंधा दे, बेटउआ काहे नहीं फर्क करब? बेटवा बिटिया में काहे नहीं फर्क करब? वो हमार बेटवा हुआ, केतना सब मरत बा बेटवा खातिर, तो हमहू मरत है बेटवा खातिर। घबराओ ना, घबराओ ना, एक दिन तुहें झिनकुआ जब घर से निकारी, तब तोहरे समझ में आई कि बेटवा और बिटिया का होत है, तब तोहरे समझ में आई बच्चा। अबे हम नाई कुछ कहा। ए अम्मा, अम्मा रे, तनिका हमें 100 रुपया दे दे अम्मा, दे दे 100 रुपया, काम बाटे अम्मा। अरे हमार भैया, ले लो 100 रुपया, ले लो। काव खाबो? हाँ, काव खाबो? ले लो, ले लो 100 रुपया, ले लो, ले लो। ए अम्मा, हमहू दे दे अम्मा, हमहू दे दे, हमें 20 रुपया दे दे अम्मा, दे दे, हमहू दे दे। नाई, पैसा वैसा नाई मिली, हमरे बाय नाई पैसा एको रुपया। हाँ, दादा से पूछा अपने, दिए थिन एको रुपया? का रे मोटकी, तोरे 20 रुपया नाई बा बिटिया करती, हाँ? 20 रुपया नाई बाटे, हाँ? आ तिरंगा, आ, आ बिटिया, आ, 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 हम तोह देत है 20 रुपया, आओ, आओ, हम लगे आओ। ए बाबू, ए बाबू, देखा, अम्मा, अम्मा 20 रुपया नाई दीस। हाँ, झिनकू मांगी, झिनकू भैया, झिनकू भैया का अम्मा 100 रुपया दे दीस, अम्मा 20 रुपया नाई अम्मा दीस, 20 रुपया बाबू, 20 रुपया नाई दीस। अरे नाई रे बच्ची, चल कोनो बात नाई, कोनो बात नाई। हाँ, कोनो दिक्कत नाई बाटे, हम तो तोका दीत है ना पैसवा, 20 रुपयवा, रोज तोका दीत है ना, तू टेंशन ना लियो। हाँ, हमसे तू लिया करो पैसवा। अरे चाहे अम्मा दे, चाहे हम दी, बतिया एक के तो है। चल कोनो बात नहीं, तो हमसे लिया कर पैसवा। नाई बाबू नाई, रोज अम्मा ऐसे करत है। हम कुछ मांगी थे तो अम्मा नाई देत, और झिनकू भैया कुछ मांगत तो तुरंत देत है अम्मा। हम पढ़े जाई थे तो हम अपने बनाए के लेके जाई थे टिफिन, और झिनकू भैया के वो बनाए के देती, अम्मा कुछ नहीं करती हमार। हाँ, कुछ नहीं करती। हम का करे पैदा होई गए बाबू, हम का करे पैदा होई गए, अम्मा नहीं पैदा हो रहा। अम्मा तनको मुहाती नहीं, हरदम झिनकू भैया, झिनकू भैया लगाए रहती। अरे तू ना, तू नागिन हऊ, नागिन, हम जानित है। तू हमरे खिलाफ भरत हू ना, बाऊ के अपने, और का तोका नाई देत रे, और का एका नाई देत? खनवा दूसर केउ बनाई खियावत है तोका? बताओ, खनवा के तोका बनाई खियावत है? हम ही तो बनाई खियाई थे। ऐसे तो आज खनवा खाई लेती हूँ, हमार बुराई करत है, भरत है हमरे खिलाफ, हमरे समन में भरत है। मोटकी, तू चुप रहो, चुप रहो, ता ज्यादा होई गए, तू चुप रहो। नाई तिरंगा, ऐसन कोनो बात नहीं है बेटा। और अम्मा तोहरो महाथिन और वनहुक महाथिन, भैयो तोरे झिनकुओ कर, ऐसन कोनो बात नहीं है। और टेंशन तू ना लियो, हाँ, तू अपने मन में कोनो दुख ना डाला करो। और तुम्हें जौन पढ़ाई लिखाई, जौन भी तुहार किताब कापी जौन भी लागे, अगर तुहार अम्मा तुम्हें नाई देथिन तो कोनो बात नहीं, तू हमसे मांगा करो बेटा, और तू पढ़े जावा करो, तू पढ़ा करो। का रे मोटकी, ते लड़कियों में इतना भेदभाव ते करत बाटे, हाँ? अगर ऐसन ते करबे तो घर से तू ही निकाल देबे, का जाने रहे, हाँ? ते लड़कियों में इतना भेदभाव करत है, बेटवा बेटिया करे है, हाँ? आज के समाज में बेटवा बेटियन में का फर्क रह गए बताओ? बेटवन से कम बिटिये आगे निकरत हिन, बेटवन से कम बिटिये जौन है करत हिन, हाँ? ते ऐसन ना करा कर। झिनकू बाऊ, सही से निकाले जबनिया अपन, जाने कि नाई? हाँ, तोरे ज्यादा बोले आई के बा, जबनिया तार ज्यादा बढ़ गया बा। और का भेदभाव करी थे हो? का भेदभाव करी थे? जब वो मांगे सो हमरे लगे नाई पैसा रहा तो कहाँ से दे दी? देखा मोटका, तोर नौटंकी बहुत होइ गए, और हम आज जाइत बा बहरे अंते, और आज आइब नाई हम, और ध्यान से रहियो और लड़कन के जौन है रखियो, और कोनो भेदभाव ना किहू आपस में, लड़कन के मन में कोनो कष्ट ना पहुँचे। एका बता दीत है, आज हम आइब नाई, जाइत बाटे बहरे। अरे मोटका जिज्जी, कहाँ यू? गोड़ रखत हई। गोड़ रखत हई हो जिज्जी, गोड़ रखत हई। अरे ललकी दखिनैया, आओ, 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 खुश रहो, आओ, आओ। का जिज्जी, का अकेले करत हो, का भुनभुनात हो, हाँ? कुछ नहीं दखिनहा, तिरंगवा अपने बाऊ भर देत है, तो बाऊ ओकर हमरे मारे उठ जाथिन, गरियावे लागथिन झुट्ठो। तिरंगवा ए समय बौराई के बा। तिरंगा नाई बौरान ही जिज्जी, हम देखित है तू बहुत भेदभाव करत हो। हाँ, अपने बिटिया बेटवा में, और जबकि बिटियो कामे आवती बेटउओ, हम तो अपने बिटिया के ज्यादा मानित है अपने बेटउआ से, अपने कलुआ ज्यादा मानित है। तू दखिनहा उहै बतिया ओटू, का हम नाई मानित का अपने बिटिया के? तू मानत हियो, हमहू अपने बिटिया के मानित है। अरे जिज्जी, ई कुल बात लइके का झगड़ा करत हो दोनों जनी? हाँ, ई कुल ना करो। और कौनो बताओ नया खबर ओबर, सूचना उचना, का हाल चाल है, का बनत उनत है, ठंडी है, का है, कैसे का है? हे ललकी, पता नहीं काहे हमार मुड़वा घूमत बा, पिरात बा बहुत तेज से, चक्कर जैसे आवत बा, पता नहीं का होई गए बा। हाँ, कुछ समझ में नहीं आवत बा। अरे जिज्जी, अरे मोटकी जिज्जी, का होई गे तुम्हें? का होई गे? अरे दखिनैया, अब का होई? जिज्जी तो बेहोश होई गई। अरे ललकी, गजब होई गे, हम्मे लागत है कि मोटका जिज्जी ब्लड प्रेशर हाई लो होई गे। अब का होई दादा? ए झिनकू, झिनकू, ए तिरंगा, कहाँ गयू? आओ, तोहार अम्मा बेहोश होई गई। अरे चाची, अरे चाची, का होई गे हमरे अम्मा के? अरे चाची, हमरे अम्मा का होई गे? का होई गे दादा, हमरे अम्मा का होई गे? ए तिरंगा, तिरंगा, जा झिनकू बुला, झिनकू बुला, लेके जाए डॉक्टर किहाँ, डॉक्टर के देखाए, बेहोश जिज्जी नाई होश में आवत ही, हाँ, बहुत ओकरन होश में नाई आवत ही तिरंगा। जाए कहो झिनकू बुला, झिनकू बुलाओ। हाँ तिरंगा, जा झिनकू बुला लेके आओ, झिनकू आके लेके जाए हॉस्पिटल में, लेके जाए डॉक्टर वॉक्टर के देखावे, के जाने जिज्जी के शुगर बीपी कुछ हाई लो होई गए होए। हाँ, होश में नाई आवत ही जिज्जी, बुलाओ झिनकू के। झिनकू भैया नाई आवत हैं चाची, वो मोबाइल देखत हैं, वही में अपने दोस्तन के साथे बिजी हैं, आवत नाई हैं। कहे ना कि चल पता नहीं का चाची बुलावत हैं भैया, वो नाई आवत हैं। ए झिनकू, झिनकू, ए झिनकू। कहाँ बा ई झिनकुआ? हाँ, कहाँ बा ई? सुनत नाई बा दहिजरा पूत। एका जाए मार के लिया लइका। झिनकुआ, ए झिनकुआ। हाँ चाची, चाची, का नट्टी फाड़ देव, का होई गए, हाँ? अरे वहीं के वहीं बेहोश, का डॉक्टर के लेके जाइए? अरे होश में अइबे करिए। बेहोश हो गई, तो लेके परेशान हो डॉक्टर किहाँ। ले जो, ले जो, देखा तनी का होई गए बा, हाँ? बेहोश हो गई, होश में ना आवत ही। कहो झिनकू, तुहा अपने माता जी तनको प्रेम नाई बा, हाँ? अरे पैसा वैसा हो, ई कुछ हो या ना हो, बतावा, ओका लेके चला डॉक्टर किहाँ, हाँ? देखाए जा जिज्जी के। हाँ, बड़कनू नाई हिन का, बड़कनू नाई हिन? हाँ, कहाँ गइन बड़कनू? चाची, का बताई, दादा कहूँ गइन बहरे अंते, आज अइबे नहीं करिए। हमरे लगे पैसा वैसा एको रुपया हइये नहीं बाटे, जौन पैसा रहा दोस्तन के साथे आज पार्टी कइ लिहन। हाँ। कहो झिनकू, तोरे अम्मा कैसे इलाजवा होई? हाँ, हॉस्पिटल जाए तो बिना 1000-2000 लेके बिना कैसे जाए? हाँ, कैसे जाए? कहाँ से पैसा आई जब बड़कनू नाई? हमरो मौके से नाई बा कि हम दे देई। हाँ, का रे ललकी, तोरे लगे बा? नाई रे दखिनहिया, हमरहू लगे नाई बा, 1 रुपया नाई बा। हाँ, हम तो उधार ले ले खुदा काम चलाइत है। हे चाची, हे चाची, हमरे लगे बा, हम रखे है पैसा, हम बटोरे ही अपने गुल्लक में, हमरे 5000 रुपया बा, हमरे अम्मा के ले चलो, हमरे अम्मा के ले चलो हॉस्पिटल में, हमरे अम्मा के बचा लो चाची, बचा लो। हे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, देखा हमरे जिज्जी का का होई गया, हमार मोटकी जिज्जी नाई उठत ही, हमार मोटकी जिज्जी बेहोश होई गई। हाँ डॉक्टर साहब, हमरे अम्मा के बचा ला, बचा ला डॉक्टर साहब, हमरे अम्मा के बचा ला। परेशान मत हो, परेशान ना हो, मैं चेक कर ले रहा हूँ, चेक कर ले रहा हूँ कि क्या प्रॉब्लम है। परेशान होने की जरूरत नहीं है। देखो, मैं इनको इंजेक्शन लगा दे रहा हूँ, ठंडक लग गई है, और घर ले जाके इनको आग वगैरह सेकाई करो, उनको ठंडक लग गई है, और ठंडक से बचो, और ठंडक से इनका भी ध्यान दो, ठंडक लग जाएगी और दिक्कत हो जाएगी, ठीक है? अभी 5 मिनट में इनको जो है होश आ जाएगा, और घबराने की कोई ज़रूरत नहीं है, और आप लोग फिर घर जाइए। का होई गरा हमें? हाँ, का होई गरा? हम कैसे हॉस्पिटल आइ गएन? हाँ, ये डॉक्टर वॉक्टर कहाँ से आइ गएन? का होई गरा हमें डॉक्टर साहब? अरे कुछ नहीं, कुछ नहीं, आपको कुछ नहीं हुआ था, ठंडक जरा सा लग गया था, उसी की वजह से आप बेहोश हो गई थी। मैंने इंजेक्शन दिया, आप सही है, दवा टाइम से खाइएगा और घर जाइए और ठंडक से बचिएगा, ठीक है? जाइए, जाइए, आप लोग सब जाइए घर इत्मीनान से, कोई घबराने की कोई बात नहीं है। का होई गरा हमें? हाँ, का होई गरा ललकी दखिनहिया? कैसे हम बेहोश होई गएन? और झिनकुआ कहाँ बा? अरे जिज्जी, का बताई, आज तिरंगा ना होती तो तू जीतू नाई, मर जातू जिज्जी, तुहें बचाए नाई पाई। झिनकुआ लखारा गर्दी करत बा अपने दोस्तन के साथे हुल्लड़बाजी, ओसे कहन कि मोटका जिज्जी के ले चल, उ नाई आए, कहिस कि ऐसे ठीक होइ जइहैं। हाँ, ये तिरंगा पैसा बटोरे रही 5000, उहे लेके गएन, वही दवाई कराएन है। अरे ललका दखिनहा, का बात है? काहे भीड़ लगाए बाटू? काहे तिरंगा रोवत हिन? तिरंगा, काहे रोवत हो तू? का बात है बच्चा? बे झिनकू के पापा, कुछ नाई होइ गया, हमही तनी में ठंडी वंडी लग रहा, बेहोश होइ गए, अब ठीक है। तो तू का आई गया? कहत रहे नाई आईब। अरे कमवा खतम होइ गया तो चला आएन, हम कहन वहाँ रहे का फायदा जब कमवा खतम होइ गया रहा। अच्छा, ये तो ठीक किहा, ठंडी महीना अपने घरे दुआरे चला आया। आज झिनकू के पापा, तिरंगवा बहुत अच्छा काम किहिस। पैसा बटोरे रही 5000 और हमार इलाज करवाइस। और झिनकुआ पता नहीं कहाँ लखारा से घूमत बा। देखा झिनकू क अम्मा, एका तुहें सोचे के चाही ना, रोज 100 रुपया देत रहो, अपने दोस्तन यारन में छानत फूकत रहा, उड़ावत रहा, लयखरागिरी करत रहा, और एका हम 20 रुपया देत रहन, ये आपन बचाए रही, समय पे काम आए, तोहार इलाज भय। तू ही तो बेटवा बेटिया में अंतर करत रहू। हम तोहसे बार बार कहत रहन कि बेटवा बेटिया में अंतर नाई करे के चाही, समझू? और हम भाई लोगन से भी कहित है कि बेटवा बेटियन में कोनो फर्क ना करें। और जे भी हमरे चैनल के देखत हो या सब्सक्राइब ना किए हुए तो सब्सक्राइब कर दे, ताकि आप लोगन के ऐसन अच्छा अच्छा स्टोरी लावा करी और आप लोग ओकर सीख सीखा जाए। हाँ भाई बहन, आज हमरे आँखी पट्टी तो खुली गए, लेकिन आपो लोग आँखी पट्टी खोल लिहा जाए। बिटिया बेटवा एक समान, बिटिया बेटवा में कौनो फर्क नाई है। हाँ,